जिंदगी सत्यानाश होइ गए, चउआ चांगर गोबर पानी कुल हमहीं करी। अउ अपना चौधराइन बनि के घूमत होइहैं कहूँ। का बरबरात हो झिनकू के बप्पा? हे कुछु नहीं हो झिनकू के अम्मा, थोड़े के हिसाब जोड़त रहन। अच्छा ई बात बताओ झिनकू के अम्मा, अगर खुदा ना खास्ता कहूँ हम मरि जाई तो हम्मे ई बताओ कि तू दूसर बियाह कइ लेबो? अरे नाही झिनकू के बप्पा, यह नियर ना कहो। अगर अचानक में यह नियर के होई गवा तो हम अपने बहिन के साथे रह लेबे। और झिनकू के बप्पा तू? हमहू तोहरे बहिन के साथे रह लेबे। अरे यार, ई काव कहि बैठन? जानवरन का चीलर परा है, यका तुहे नाई देखात है, खाली खुराफात आवत है। झिनकू के अम्मा, तू खाना बनावे जात हू का? तू बहुत बढ़िया खाना बनावत हू वैसे। का भवा, यही जुनिए खरखरान हो? नाही तो। ज्यादा मस्का ना लगाओ, तू ही का खाना बनावे के, यतनो पागल नाई हन हम। अच्छा झिनकू के बप्पा, ई बताओ, अगर हम मर जाई तो तू रोइबो? तो अबही का हंसित है का? फिर कहि दियो दिए जरे वाली बात, हम जवन कुछ भी हन तोहरही वजह से हन। अच्छा, हम तो झूठे भगवान का कोसत रहन। तू बदल गए हो झिनकू के बप्पा, आज के बाद हम तुहसे बात नाई करबे। काहे, गूंगी हुए जाती हो का? नाही, तुहे बहिर करे वाली हन। अरे बाप रे। तू हम्मे तनिको मुहाते नाई। ई के कहत है? तो हम्मे तू ई बताओ कि हमसे प्यार करत हो? हाँ, बहुत। तब तू हमार परवाह काहे नाई करते हो? अरे पगली, प्यार करने वाले किसी की परवाह नहीं करते, ई नहीं मालूम है तोका? इहे जियरा कहत है ना कि तुहे मारि के अपनहू मरि जाई। काहे, ऊपरो सकून से नाय रहे देबे हू का? लेकिन यह सुन के आपन इरादा बदल देत है। सुने हन कि स्वर्ग में पति पत्नी का साथ रहे नाई देते। अरे पगली, यही लिए तो ओका स्वर्ग कहत हैं। तुहे खाली बालू पेरे का आवत है और बयारी से झगड़ा करे का बस। हियाँ भैंसिन के चीलर परा है, ओका नाई देखात है तोरे। काहे, भगवान तोहरे आँख नाई दिहे हैं का? तुहसे केतना दाई बतवाई कि हमार नजर कमजोर है, तुहसे केतना बाजी कहन कि हमार चश्मा बनवाई दियो। काहे, खेतवा में खड़ा रहित हन तो तू यहाँ से देख लेत हू कि औरो केउ खड़ा है, और जब आइत है घरा तब पूछत हू कि और के खड़ा रहा, चाहे वह हुड़वे रहा हुए, चाहे वो पुतलवे रहा हुए। मने ऐसो तोहार नजर कमजोर है? मने इतना दूर से हम कैसे जान पाए कि वो हुड़ हुए, कि वो पुतला हुए, कि कौनो मेहरारू हुए? सिंपल सी बात है, थोड़े खाली दिमाग लगाओ, लेकिन हुए तब तो लगइबो। आज के जुग मा अगर मनई हुए तो हाथे मोबाइल जरूर रही। हाथे मोबाइल देख लियो तो जानो मनई हुए, अगर मोबाइल नाई है तो जान लियो कि पुतला हुए, हूड़ हुए। कब्बो कब्बो बतिया तू ठीके करत हो। हमार कुल बतिया ठीके रहत है, लेकिन तू समझ नाई पावत हो। का भई बनवारी भैया? का हो, दोनों जने संगरिये चला रहे हो का? अरे नाही बनवारी भैया, कलुआ रहा ईर घाट, हम रहन पीर घाट। ऊ गए रहा चौराहे पा, हम गए रहन शमशान घटवा पा। जिंदे गए रहे का? वह तो मरे के बाद जात है आदमी। अरे नाही यार, अशुभ ना बोलो भाई, एक जने रिश्तेदार रहे, उन्हीं के अंतिम संस्कार मा गए रहन। अच्छा, अच्छा। जात रहन नहाए धोवे, तोहरन के बोलिया सुनेन तो लौट परेन। काहे, का मैटर है, काहे दोनों जनी लड़त भिड़त हो? उ सुखे भैया, यतने बात रहा खाली, उ मिनकुआ कहत रहा हम गदहा पा बैठब, जिद किए रहा। अरे तो बनवारी भैया, बैठाए लो अपने ऊपरा, थोड़ा एक देर के तो बात है। का रे सारे, हम तोका गदहा नजर आइत है का? अरे बनवारी भैया, रिसियाओ ना, अब लड़का रोवत है तो वका चुप करे कवन जुगाड़ है? और हाँ, जब तक लड़के नाय रहे तब तक पता नहीं कौन कौन देवखरा देख्यो, और लड़का के खुशी के लिए आज गदहा नहीं बन सकत हो का? सुखे, एक बात तो 151% पक्की है, अगर मैं बागी बना तो ये बात पक्की है कि पहली गोली तुम्हारे खोपड़ी पे मैं मारूंगा। तोहार बात यही मेर रहत है, तोहार बात इंसानियत मेर नाई रहत है, भाईचारा यस नाई रहत है, उहे मावावादी वाली सोच। हे भौजी, ई जौन कलुआ डब्बवा मा लिहे है, काव है यमहा? लागत है यमहा कौनो खाही वाली चीज हुए। हाँ, खाबे? का हुए? जूता हुए, जूता। खाए को हुए तो बताओ। भय यार, यतना सुंदर, यतना खूबसूरत डब्बा महियन जूता रहत है। ससुरऊ नहीं के, तू हो एकदम टोपा, तू का जानो। आज पेलई काका के नतिया के आज बर्थडे है, वही खत्ती कलुआ गिफ्ट लिहा है। खाए क हुए तो बताओ, खाही वाला चीज हुए। बनवारी भइया, तू जब माहुर यस खाए के बैठा रहत हो ना, तब्बे नीक लागत हो। बोलत हो तो जैसे जहर उगलत हो। तू खाली भौजिन से ठीक रहत हो। ई ना भुलाओ सरऊ कि कबो न कबो तुहू बियाह करबो। हम बियाह यह मेर करबै कि दुई जन का पसंद करबै और दूनो जन का कुश्ती लड़ाई देबै और जे ओम्हा महिसी हारी, हम बियाह वही से कई लेबै। ई काहे? लोग तो जीते वालेन का पसंद करत हैं। यह से हारे वाली कमजोर रही और कमजोर रही तो सेवा पानी कम करी। वाह भाई, मान गेन, तोरे आगे सब पानी भरी। ई काहे बड़के बप्पा? काहे सेती म्युनिसिपालिटी वाला नल यकरे मोहारे पा गड़ी। देखा जाई, हमहू ई देहिया टॉनिक पी के नाई बनाए हन, और प्रधान यतना घोर नाइंसाफी हमरे साथे नाई करिहैं। वोट हमहू दिहे हन। अरे सरऊ, एक वोट लइके पिद पिद कूदत हो। 10 वोट है हमरे घरा में, 10। जहाँ तोहार रुपया लागी ना, वह हमार बात लागी, बात। ई काहे भुलात हो? एक वोट से हार जीत होत है, जानेउ? ई सुखे बरवा घामे मा उज्जर नाई किहे हैं। काहे, यक्को पाक तो नाई देखात है, उज्जर नाई देखात है यक्को। ऊ पिछले हफ्तवा डाई कराए हन ना, मने सबके हड्डिया महियन कैल्शियम भरा है, तो हमरे हड्डिया मा पानी थोड़ो ना भरा है। अरे कहो ना, बहुत ढेर स्ट्रांग हइयो तो हो, उठाए के पटकी तो 12 घुमड़ैया खाए। लेकिन यह सोचित है कि सभे कहिए कि देखो कमजोर का सतावत हैं। ई नाई सोचत होबो, सोचत होबो कहूँ नहले के जवाब दहला से न दई दिए। अरे यार, तोहरे हरदम लड़बे भिड़बे करबो, कब्बो कब्बो तोहरे राजी खुशी से बात कइ लेबो, कहाँ के चीज कहाँ लाई पटक देत हो। अरे कबो कबो भाईचारा वाला बात कइ लिया करो, कामों के बात कइ लिया करो। अरे यसे काव काम के बात कइ ले, काम के ना काज के, दुश्मन अनाज के। अब्बे कहि दियो कि भैंसी के चीलर परा है, हेर दे तो अब्बे नानी माई सब मरियन के। अरे तुहू कन खाए के धन बटोरत हो, बजारी में चला जाओ, 5 रुपये के पुड़िया मिलत है, ले आओ 5 रुपये के पुड़िया, पानी महियन जौन है घोर के भैंसी के नहुआई दो, सब चीलर खतम। और तुहू मरा जात हो, ओहिम एक एक ठू, एक एक ठू चीलर बीनत हो, एकदम मक्खी चूसे हो, 5 रुपया नाई खर्चा कइ सकत हो भैंसी के पीछे। अरे हाँ यार, कब्बो कब्बो तहूँ बतिया सहिए कहत है। तू समझ नाई पउते हो, खाली समझ के फेर है। चाय पियो छान के और बात बोलो जान के। कुल जनते हो, ओकरे बादो पता नहीं कौने खोपड़ी के बना हो यार।